आज अगर हमार मोबाइल बना नहीं होई तो इनकी दुकान उकान सब पलटि द्याबे हम। का बात, मोबाइल अभी हमार बना है कि नहीं बना? ना बना हो तो मोबाइल हमार वापस देउ। अगर मोबाइल हम नाहीं बनाए पइबे तो पूरी सिधौली में कोई नाहीं बनाए पइहै। अत्ता गुस्सात काहे हो? लेव, तुम्हार मोबाइल बनि गवा। भैया इरफान, इनका मोबाइल लाके दो उधर से ने। ले अपन मोबाइल ले, ओके है। हम जानित रहन भैया, अगर तुम मोबाइल नहीं बनाए पइहो तो पूरे सिधौली में मोबाइल बनाए हमार कोई नहीं पाई। अरे, ये तो बहुत बढ़िया चले लाग है। कई रुपया भए हैं भैया? रुपया कितने? मात्र 120 रुपया भए हैं, कोई ज्यादा रुपया थोड़ी ना भए हैं। जी, 120 रुपया भैया। अरे, बड़ा सस्ता बना दे यार, दूसरी जगह देखा रहा है ना, 800 रुपया बताइस रहा है। अब्दुल मोबाइल सेंटर, गुरुद्वारा गेट, तहसील रोड, सिधौली, सीतापुर। यहाँ सभी प्रकार के मोबाइल के टच फोल्डर लगाए जाते हैं। हमारे यहाँ सभी प्रकार के नए मोबाइल एवं एसेसरीज उचित मूल्य पर उपलब्ध हैं। एक बार सेवा का अवसर अवश्य दें।